का बनाई, इतनी गर्मी में कुछ समझ में नाई आवत बाटे। चलत हई अम्मा से पूछबे, आज जौन अम्मा कहिहैं उहै बनाई। हे बेटवा। का माई? इहाँ आवा त, सुना त। का माई, घसियो करत रहू तबो चिल्लातू, का बात हो? अरे बेटवा, आज हमरे मन में एक ही बात आई है। का बात आई मन में माई, बोल? तू सब छोट छोट रहा, बहुत हमरे पास गरीबता रहे। हाँ माई, अब तो जानत हो, अब तो हलक चलक कुल होते ही बा। तोहार पापा उतना कमात धमात नाय रहन, हमें कतौ घुमाएन टहराएन नाय, कतौ दर्शन फर्शन कराएन। तो इहे सोचत रहे, तू सब सयान होइ गया। हाँ माई। कमाई धमाई ले आए होइ गया। हाँ, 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 तो का है? तो ले चलता, हमें कतौ दर्शन कराई देता। इतनी छोट बात माई, काहे न तोहे दर्शन कराई दे? पगलान हऊ का? जहाँ कहा तोहे तहाँ दर्शन कराई दे। इहे हमार मन कहत बेटवा, ले चलता हमें वैष्णो देवी माँ दर्शन कराई दे। चला माई, काल तोहे ले चलत हई वैष्णो माता में दर्शन कराई दे। ई बतावा का का लेबू? बेटवा, एक हमें साड़ी ले लेता। अरे बोलतू न, साड़ी कितने तक तोहे चाही? ले लिहे 1000-1500 के। 1000-1500 के ना माई, तो हम 5000 के साड़ी लेब। चला, और कुछ चाही? एक ठे चैन ना हो गला में। हाँ, देखत हई, कभो कहू ना बेटवा चैन ले ले। चला, चैनो तोहे ले ले। चैन ले लिए। हाँ। गोड़वा में चप्पल ना है। अरे माई, चप्पल का पहिनबू, ओल्ड मॉडल है, सैंडल तोहूँ ले, देखत हऊ कैसे उड़त है नो। हाँ, हाँ, सही कहत है। हाँ। तब छोड़ा, छोड़ा ई कुल, अब चलत है, हम तैयारी करब। अरे माई, एकदम तैयारी करब, बिहान सोमवार हो, निकर चली, निक दिन हो। हाँ, हाँ, हाँ। चला, ठीक है। चला। हरिये तो हाल ले चली। ले चला। खाना ना है हमार, नदी गाड़ू के बूढ़ा भौरे बना खियाए देबै। दर्शन करावे जात हन, बुढ़ाई जाए जहीं वैष्णो माता घूमे हो। हमका, हम कुछ कहबै यही उमर में, इनके आगे लाग रहे, धुआं फूटे रहे, कहीं हमार तनखाइये नाय होत, अटता ही नाय बे। अब बूढ़ा बिना 5000 के साड़ी लेत हन, चैन लेत हन, सैंडल लेत हन, हवाई चप्पल बूढ़ पुरनिया पहिनत पहिनत मर जात हन। बुढ़ाई जाए सैंडल पहिनी है, जौन बियाहे के चाहन पहिन के आए रही होय, अब बुढ़ौती में शौक पूरत है। इन्हें हम कही थे, ले चला हमें बुढ़ऊ बाबा दर्शन करवाई दे, तनके देख ले बुढ़ऊ बाबा कहाँ बा चौरी ना। हमें टाइम नाय बे, हमें टाइम नाय बे, दुल्हन बोलहन हो जाबू, बुढ़ऊ बाबा के लगे जवाब करत है। और बूढ़ा के बुढ़ाई दे, वैष्णो माता जात है, ऐसन प्लान हमरा चब ना, बूढ़ा तू जाए तो पाइबे न करबू, जाबू कैसे? अरे भैया, गए बजारे, हमार बेटवा कुल कपड़ा देवाई देहस, लेके आई गए, कुल धई वई लेके आए देसे। अब चली सबेरे जाए के बाटे, देवान तो बढ़िया कपड़ा। कहो हे बूढ़ा हे, तू का चाहत हऊ? का भा हो? हम रही कि सीधा चली जाई अपने नैहरे, इस तरी हमार कई दिन बीते। अरे बतिया का है, कुछ कहबू? अरे अम्मा, तोहरे बेटवा के लीला अपरंपार बा, हम रहब उहब ना इस तरी। अरे का भा, कुछ बतावा दुलहिन, इतना जिन चिल्ला। अरे तू अपने बेटौना के बारे में क्यों जानबे ना कर तू? देखत हऊ, का जाने क्या यूटी ब्यूटी स्यूटी है, मारे लड़की से व्हाट्सएप चैटिंग किए हैं, वीडियो कॉलिंग किए हैं, पूरी रिकॉर्डिंग रखे हैं, हम इनके कैसे रहा? अरे, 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 चुप, चुप मारो, चुप मारो, चुप मारो, चुप मारो, भाई, हम पूछा था इन दी के गाड़ू, चुप मारो, चुप मार जा, चुप मार जा। अरे मोरे बापा। हमार भैया विदा करत रहन, कहत रहन, हमार बिटिया बहुत सुखे लड़के लगे जात बा। अच्छा, चुप मार, चुप मारो, चुप मार, चुप मारा, भाई, हम चलते हैं, उनसे पूछे थे ना, चुप मारा, चुप मार जा, चुप मार जा। अरे मोरी माई, हमार बियही लड़की इतना रोवत है, हमसे बर्दाश्त ना हो। चुप मार जा, चुप मार जा, चुप मार जा। हमार रच क्यों ना मानते? और नहीं हरदम बतियाते। आई है ड्यूटी से फिर फुर रह जाइए मोबाइल लेके। अरे तू एक तो ये खड़े मरे चुपाई जा, अब्बे हम उनसे चलता ही हम मिले। नदी के गाड़ू बहतरी से। जात रहो झोला झमाड़ा लेके, मार विपद पहले सुने। अच्छा, चुपाई जा, चुपाई जा, चुपाई जा, हम चलत हई भाई, उनसे पूछत हई ना, ये बहुत मनमानी भहन। चला, मोबाइल दिखाई दू। चलो, ठीक है, चलो, चुपाई जा, अच्छा, चुपाई जा, चुपाई जा, चुपाई जा। तो बकाई दे ये मोबाइल ये ले रहा, तो ऐसे ही पूछा, हमारे मोबाइल ये। ला, अच्छा, ला। हाय, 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 हाय। इनके खिलाफ हम बूढ़ा झगड़ा लगाए दिहे, अब बूढ़ा खिलाफ इनसे झगड़ा लगाए। अब तो जब बूढ़ा इन्हें कुटिहें, खुनिहें, कोट कोट ने, खुदा इन दर्शन करावे जइहें, कुछ पैसा गायब हो जाए, वहीं दो धमाका जब बुढ़िया लगाए, दिमाग ठंडा होइ जाए, वैष्णो वाली आइ जाइए बुढ़ाई में। हम का करे बैठी है, चली बूढ़ा खिला में से नदी के और झगड़वा लगाइ दे। काल्ह कोयर आजे काट के धई देई, बिहान हमने दिन भर रहब न, ताकि कोयर ओयर बाले क न होई। उहाँ बिहान हमने दर्शन करब माई के लियाई के। ए हो, बैठा, बैठा, हमसे तो बहुत जरूरी बात करे, बैठा। का बात हो यार, कैसन बड़ू अनफनात हो? खटत खटत पूरी आपन जिंदगी गंवाइ देत बाटा अम्मा बाबू के साथे। अउ अम्मा तोहरे साथे ना उ चाल चलत है, सुनबा त एकदम थम्है के परे, कैसे थम्ही? का भरे? का बतिया हो? इतना पैसा कौड़ी कुल लूट के देत बाटा। हाँ। अउ अम्मा उही दुनो छोटकू जने के नाव जमीन लिखे जात हैं। पता न कैसे फोन बतियात हैं, कहिन हम एकदम रातों रात तैयार है, हमें जब मन कहे तब ले चल, हम रजिस्ट्री अपने बेटौने के नाव करब। बड़का त हमार आवारा है। अरे मोरे माँ, सही में? का झूठ लागत, का तोहार मेहरारू है, हम तोहरे साथे झूठ व्यवहार करब, झूठ बोलब? बुढ़िया ई करे जाते? अरे हम गिरत परत कैसो खेते में पहुँचे हैं, नहीं तो एम्बुलेंस सब हमें बलवाते। आज बूढ़ा के नटाई कसे के परे का से, लेकिन ऐसन हम होए न देब। आज बूढ़ा के रातों रात नटाई हम कस देब। सही कहा था, ऐसन महतारी त हम दुनिया में ना देखे। बतावा, तीन बेटवा तीनों के कई तारे देखे चाहे। सही कहत हौ। और वही दुनो छोटवार कन के जितना फूल फुलाए, कुल छोटवार। अरे अब जिन बताओ, ज्यादा हार्ट अटैक लागत आई जाए। नहीं, नहीं, थामे रहा, बीपी बढ़े नहीं पावे, चला। बीपी बढ़े नहीं पावे। अरे सही कहत है, ऐसन बतिया सुन के करेजवा हमरे एकदम लग गया रे। बुढ़िया के लियाई जात रहे दर्शन करावे, हम देखत है वही वीडियो करवा काटत रहे। अरे इंस्टा। पहले फैसला कराई ले, ने धर्म से रखे के लियाई जाए, चला। अरे मोरे माई, इतना दगाबाजी हमरे साथ बुढ़िया करत हो। बेटवा चला हमें दर्शन किया, आज वैष्णो माता लियाई जात रहे। दुनिया कहत है पूत कपूत निकरत है, माता कुमाता ना निकरती, लेकिन एक तोहार ऐसन माई है, धन्य हो, ऐसन माई हम देखबै ना के है कतौ। आज उनकर हम टांग छटकाई देब, लेकिन ऐसन होए ना दे। तू काहे लक्ष्मी ना, तू टेंशन जिन लहो, तू काहे टेंशन इतना लेत हो, रोवा ओवा जिन, हम ऐसन न होए देब, चाहे जवन होइ जाए, लेकिन अरे जिन रो, जिन रो, हम ऐसन न होए देब। चल, चल बुढ़िया के देखी आज का करत है, चल। महतारी बाप छोड़ के आए रे। चल हम क्वार्टर बूटम नहीं अब, चल। बढ़िया सास ससुर मिली है, सास ससुर ठगेबाज मिली है। चल। अब मजा आए, अब मजा आए, बूढ़ा बुढ़ाई जात हऊ दर्शन करे, इनहू बड़ी रुपया भई बा, बड़का दर्शन होए। अब परोसी थरिया तोहसी सबसे दुई कवर त कटबै न करे, गाँव दर्शन करे जाबू, मौज करे मीरू। हे माई हे। का बेटवा? माई 200 रुपये देती, हम रिचार्ज कराई। का होए रिचार्ज कराई के? माई, इसमें यूट्यूब पर बहुत निक निक रील आवत, उहे हम भरा के देखी। अच्छा, चुपई मारे रहा, एक तो खुदई दिमाग खराब भा बाटे। एक जने बजड़ा काटे गया है, रिचार्ज 250 के रिचार्ज कराई के, खुदई उड़त जमात है, देखो सिउटिया मिटिया लेके, कतौ हर उड़त है, बतियावत है, कतौ हर वीडियो कॉलिंग चलत बा। एक बियही लड़की हमार घरे में देखत है, परेशान बा, रोवत गावत बा, कहत हम रहबे न करब, भाग जाब। बन्ने बन्ने समझाई के आए, वो बजड़ा काटे गए हैं। आवत हैं, उनका हम डंडा लाते मुका जैसे ही बने, आज उन्हें हम समझाई, आज उन्हें हम समझाई कि तो रहबे करी कि तो कतौ भागी जइहें। हे माई, हे माई हे, इनकर रहाय दे, इन बिगड़ जइहें। हाँ। हमार 139 वाला रिचार्जवा कराए दे। तोहार कराए दे? तू पढ़बा? हाँ, हम ऑनलाइन क्लास करब। चला ठीक है, तोहार कराए दे। तू हूँ देखा जिन वही बड़के किहाँ बिगड़ जाया। रोज रिचार्ज करवावत है। मम्मी, भैया उठ ए, लेड़ी बिलेड़ी भरे खा, सारे लोग तो सब खेत लेबे तैयारी करत है। हट सर, भाग, भाग। खेत लेबा, ऐसे खेत लेबा। ला रे, डंडवा लिया तो, डंडवा लिया, डंडवा लिया। माई बचाओ, माई बचाओ, झूठे ही मारत हैं। का बा, मान है भैया। हट जाओ, तोहरे ऊपर कोपे लाग बा। बतिया का है? बतिया का हो? बतिया का हो? अरे का गरमान है बतिया का हो? इतना नीन नीन भाई हैं तो हम मोहिले हैं, इतना मोहिले हैं, जातो खेत ला में नेक लिखे। तोहसे ई बतिया के कहे से? बोलू जिन कहा थे, एकदम गुस्सा जिन लगो, चाहे जे हमें कहे से। अरे, अरे, बिना उही अथही बात, बिना समझे बूझे तो ई अरे का तोहने बनाया रे बा, खेत ले जात है? हाँ? खेत ले जात हन सराउ लोगन। लेड़ी लेड़ी भरे खान खेत ले सारन हमें भिखार बनइबे? हम कमात हई तेकर का मतलब हम बनाई लेब? अरे इतना मनमानी जिन बोल। बूढ़ा तू हरे ऊपर गुस्से लाग बा, हट जाऊ। दू आँख करे जात हऊ। अरे उन्होंने हमार बेटवा हम तैना है रे, हम इतना गलत काम करे जात है। देव दर्शन करे जब लिया जब लुअठवा तो है दो दर्शन करे लिया जब। हम जाबन करब तोरे संगे। हम तो सोचे रहे तै नीक है, तै ई कुल बोलत है, तोरे संगे जाबे न करे। ना लिया जा, तोहे के पूछबे न करे। हम दर्शन न करे जा। ए माई, ये हम लिया चला दर्शन करे। हट जाए, हट जाए सारे लोगन। अच्छा। हट जा, मार दम ना बस सरऊ लगन भाई। हट जा, बता, हर सब अरे, हट जाए। इतना गलत काम ना है। तू बेटवा है, उन्नो बेटवा है। तू मारे जात है उन्हन के। आवत है न, काम बनावत है न, अंधे। ले चला हमें वैष्णो माई दर्शन कराए, वैष्णो माई दर्शन कराई दे। अबे दर्शन ना कराया। अब इतना कुल कहिया हम ना जात तोहरे साथे। के लियाई जात बे दर्शन करा? ना लियाई जा, हट। सुन, हट, सुन। हमरे सामने, तोने आखिर सामने हमरे दिखाई दे। सुन रे, सुन। त इतना गलत काम करत है, बियही लड़की हमार घरे में रोवत है। काव गलत काम करे? काव गलत काम करे? बताओ। बतावत। हट जाए दोनों जने हमरे सामने से। नहीं तो मैं बताई दोनों जने के, हट जाए यहाँ से। ए, हे, सुन चुप मार के। का सुनी? बताओ, का सुनी तोर? बहुत जिन गरमो। का जब सुन जौन हम बताओ, कही। बताओ, का सुनी? बोल। अरे, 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 अरे। हाँ। तैं इतना अमारपन कइ रहा है कि हमसे बर्दाश्त ना होत बा। बताओ, का अमारपन करत है? एक बियही लड़की घरे में रोवत गावत खात पियत ना आवे, भागी जात रही, कहत हम तोरे लड़किया के रहबे नहीं करब। अब बात रहे बनावे के। ले, हम बात बनावत है। हाँ। करे, तोर वीडियो कॉलिंग चलत बा, उ सुनेस द कहाँ कहत बाटे, ये सिउटिया से चला बतियावत हन, कहत हन, "वहीं रहू, हम मिलब आवत है।" स्कूले पीछे बताएन द कहाँ, काहे का ऐसन करत है? सही तो सही से कहे से? हाँ, हम ही से कहे से। फालतू जिन बकवास करू, उनका सब देख खूने हमें खौले तो नहीं तो भाई मार देबे नहीं सबके। उन्हें सब काहे मार देबा? काहे मार देबा? तू अपन आदत सुधारी नाहीं पावत हा। उ तो हमार लड़का नान नान हन भाई पढ़त लिखत हैं, उन्होंने का के हैं? आदत तो तोहार बिगड़ी बा। हमार आदत बिगड़ी बा? हाँ। हमार का आदत बिगड़ी बा? कतौ वीडियो कॉलिंग चलत बा, कतौ स्कूल के पीछे मिले जात है। अब वहीं चलत है, उन्हें बताई। उन्हें से कई दिन तो है। काहे काव दिहिन? रोवत गावत हैं, खात पियत बोलाई? हैं। अरे, अरे। बोला के लेके आई? तई हमसे झगड़ा करवाइबे का? बोला के लेके आई? का बोला के लेके आई? बोला के लेके आवत है ना? नहीं। लेके आवत हमरे लगे बोला के लेके आया जिन। करे माई, कैसन भैया हमने के मारत रे, बहुत गरमान बा काहे? चल, का कहत रे माई? अरे अम्मा, देखत हो, ई का होता है? हम वीडियो कॉल कहाँ बतियाई था? अरे अम्मा, बुढ़ाई ना, दिमाग गड़बड़ाई के होए, कह दे हो ये तो से, हम का करे, कुछ कही होए। का बात हो, हाँ? खेत लिखे भी तो प्लान बनावत हो, एकरे ऊपर इल्जाम लगावत हो, हट जाओ। दर्शन उर्शन तो है ना करे, भाग, भाग। दर्शन जिन करा। हट जाओ यहाँ से हमरे लगे से। ए भगवान हो। हे अम्मा, कुछ चला कहे यहाँ से। मजा ना आइबा। अम्मा, चला यहाँ से। के थम ना जिंदगी बात है। अम्मा, चला यहाँ ना हम तोहई कह पाई, ना नहीं कह पाई। जा, जवन मन कहे। बाजार उजार ना जाए, वो का झगड़ा करत है? जा बाहर घरे। हे अम्मा, चला तो हो घरे। आई दे। ए भौजी, अरे हे, बाप रे बाप। पतन कान के भैया गुस्सा के हमने मारत हन दोनों भाईवा के। का जानी भैया, कतौ दिमाग उमाग गड़बड़ान हो के भूत प्रेत कई देह लागत अपने घरा में, और का भा बाटे, हम तो कुछ ना जानी तोनी। हे अम्मा, चला तू घरा, हम अब्बई आवत है, देखी रची, चला। चल बेटवा, चल, चल, चल देखी तोके मारेन कहाँ। किस्मत हमार गड़बड़ है जा। अरे बुढ़िया, दर्शन कराई जाबू। चुनरी, लवांग, सेढ़ूर, कपूर कुल खेतवा में चढ़ गया। मौज करे मिरवा।